एक पतोह बाटे करे, एक काम फरियाला नहीं, पता नहीं का करला। जब देखा तब घर ही में घर घुर करल करला। एक नहीं, जब से बियाह के आई, कब्बो कायदे से एक काम ना कइले। जब देखा तब घरे में, जब देखा तब घरे में खाली सज बज के पता नहीं का फुसुर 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 दिन भर करल करी। एक ई ना कहिए सा, देश के बिटिया पतोह सबेरे सबेरे उठ जइहे, बनइहे, खइहे, मजिहे, धोइहे। एनके जब तक ना 12 बजी तब तक रात के नींद नहीं आई, जब तक सुबह 8 न बजी तब तक इनका नींद न टूटी। कब सुताई सुतत है। हमने का सास रहनी, 4 बजे भोरे में जगा देत रहनी कि हाँ हो उठा, सब ना उठा, केहू का कौआ ना बोला तब तू सब उठ जा। या तब का पतोह रहनी, अब का पतोहा है। हम इनके लोग के कमा ससुर फसुर के केहू का लाज डर बा। ए अम्मा। का हा, का दिन हो अम्मा अम्मा करल करलू? अदहन आइ गल, चौरा ना बिनाए लबइन, कहा थी, ए अम्मा, हमार ने ए समय ने जैसे जियरा ना आमात है, नैहरे जाए के मन कहा था, कहा तू तो नैहरे चल जाए, तनी हमरे ने माई के भौजी ओजी बड़ा याद आवत हउए। करे तू का रोज नैहरा पेन्हाई लेनी, का तोर भौजी रे पिया बजे पहुँचली, कैसे नैहरे नैहर दिन भर करली? के ठे करी? के करी? ई बताओ पहले, जब से तू बियाह के आइलू, 4 महीना यहाँ रहलू, साल भर नैहरे, 4 महीना यहाँ, साल भर नैहरे, ले लू करी, चल गुजरी, ले लू करी, चल गुजरी, एकदम जिंदगी नरक कर देलू हमार तू। रोज खर्चा लगल विदाई करने। कैसन रे? कैसन नहीं रोज सौखा लगी जाए? 2-4 दिन के लिए खाली अम्मा जाती हम। 2-4 दिन में, 2-4 दिन में ना जाएगा। अब बेटवा हमारा आओ का छोटका हुआ, ओकर शादी बियाह पड़ी, आ तो जइबी नैहरे, राय दे नैहरे जाए के। इतना बोलन जैसे छोटका के हमें जिम्मा ले लाई, ई ढेर ना खुऔले है ना, इनके बताई, इनसे पूछब, ई का मालकिन थोड़ी ना बहुत बोलता बनत ही। कब बड़ा ठीक करके कनवा घूट जाए के ना हो, जाइबू तो अइबू ना, इतना सोच ले, नहीं जाए ना दे। बहुत हर दिया तू मुँह उठौले जात रहलू, अब जाए के कोशिश मत कर नैहरे। हर दैया जब जाए कहले तब तू झगड़ा हमसे करेलू, तब तू झगड़ा करे। अरे जब ले जाए के समय तब ले लड़का बच्चा भगवान दे दे, थोड़ी नैहर रोज पहुँचल लाभ हम। अच्छा ई बता, तू नैहरे इतना काहे बदे जाली? हम साल भर में ये संझा के जाई, सबेरे बुढ़वा लेके जा, लेके चली आवा। हमके एक रात कभो न रह दे। सुबह जाई, शाम आ जाई, शाम जाई, सुबह आ जाई। और तोहई एक नैसर का पतोह हो, हमहू केहू के पतोह बने समय पर रहली है। नैसर का मत पतोह बने कोशिश करा। आलू आलू खनाए गल कुल तो होई गल बाटे। हाँ, प्याज लगावे के ह। बस का मरवा दी है। प्याज लगावे के, खेत बनावे के, कियारी बनावे के। हमार करिया जब से गिरल ही ना, हमार ना खेतवा में करे के मन। करिया का, कैसे गिरल हो तू? कहीं कब गिरलू? नहीं, अरे गिरल आली बचपन में गिरली, हमारे सरक गईला, तब डॉक्टर कहने खेत में काम जिन करे। तो सरक गला तो का करे, बियाह कैली, तो वहीं रख ले ले होती। तो नैहरे ना जाए के तो ना जाए के, अगर नैहरे गइलू तो हमसे बुरा कोई ना मिली, सोच ले, अगर नैहरे जाए के नाम ले लू तो। नहीं बोलत ही ना, इतना दिमाग हमार खराब होता, अब इनसे भर गया तब समझ में खराब। हाँ, जा, छनक के। गले तोप गिरावा। आई नहीं तो एन बहुत ही आगे हो गई लई। इनके बस खाली नैहरे का नाम अगर इनके जाए को, इनका पूरा बाई बीमारी ठीक हो जाई। और यहाँ रहिए तो करिया पिराई, पेट पिराई, हाथ पिराई, इनकर ये नौटंकी हो गया। चलिए अधर आल हमारी चावल डाल दई। ये नानी ना खाई के पड़ी ना, अगर पेट भगवान देल मुँह चीर ले हैं तो हार मिलबा करी। इनसे कही ना। का भेल? दिन भर मोबाइलिया खोदियावत रहबा कि मेहररुआ कुछ सुनबा उनबा बात होत। का भेल? आज तू बड़ा स्मार्ट लगत है, जैसे मालूम देत है पवन सिंह लगत है यार, एक कोटिया में। स्मार्ट तो ये है, कोटिया तार भौजी देले है ना। कोटिया है, एक बात कही, कोटिया हमार भौजी देले है, अगर फिर चलता ना तो होके चार कोट में के देवाई दी, चलता हमार नैहरे घूमे के मन कहत हो, चलता। हराम जादी नहीं तो बार बार नैहरे का जाली दे। हाँ? भड़ुआ लगा पर नैहरे ससुरिये पहुँचे ले दिन भर हम। तो 1 किलो मीठा लेके तो जाए खाते, एमन कौन बड़ी बात हो गल, हमें लिया के चलता। अच्छा। एनहु को आगे दाल ना गले वाली है। हे, चलता है, चलता ना हमार भौजी ना ना जाबा? ना जब। इनसे बात कर, डाल चल भाग। बतावा ले, ई इतना तेज हवन कि मतारी जितना कही उतना सुनिहन, अब कुछ ना करी। एक काम करी ना, अपने भौजी के पहिले हम फोन लगाई, देखी हमार भौजी का कहाए ले। चलब अपने भौजी के पहिले फोन लगा, जब हमार भौजी कौनो न कौनो उपाय बताई जरूर। दिमाग खराब कइके रख ले हुवन, इन्हा लोगन मारत हुवन, एकदम नाश कइ देत हुवन। बतावा काली हे हो, बहुत निक लगत है या। अगर चलता उहाँ भौजी के, तो भौजी दू ठे कोट और देत। बहकाए के जाए, वहाँ जाई ला भौजी काम करी ला, भौजी हाथ गोड़ दबाए ला, नगद नगद खाए के मिलल। यहाँ जब से आलू वहाँ बतावा, 8 बजे सूत के उठत रहली, आराम से भौजी हमार मार्केट लेके जाता, खूब चाटे के मिलत रहा, चाट वाट, यहाँ तो कुछ भी ना मिलत हउए। हाँ, यहाँ आए के एकदम खटर खटर पूरी जिंदगी खतम हो जाती हउए। कैसे भागने है, जैसे शुतुरमुर्ग के नहीं उड़ के भाग गए खरगोशे की नहीं, ना कहने है कि पूरी बात सुनी। ई कुल ना, पहले अपने भौजी के फोन लगावत ही, लगाइब कहते, "भौजी हो, हमें तोहरी के आवे के मन कहत हउए, हमें बोलाए ला भौजी।" बाद में बनाई, बनाई खिया दे, सब अघाए जइहन। घंटी जाते भौजी उठाओ, भौजी पहले बतिया। हेलो। हेलो। भौजी नमस्ते, हम ज्योति। हाँ बहिनी, खुश रहा। और भौजी ठीक हऊ? हाँ बहिनी, ठीक है। का गेला, ये प्याज व्याज लगत है। प्याज लगत है भौजी ने? हाँ। ए भौजी, हम इनसे कहेने अपने सास से, "ए अम्मा, हमें जाए दे तू नैहरे।" हाँ। तू अकेले हो, पूरा कमो उमो आए हम कइली ने। हाँ। हम कहे, "ए अम्मा, हमार नैहरे जाए के मन।" कहती, "अरे, रोज रोज नैहर में का पेन्हाए लाहेली?" ए भौजी, यहाँ लोगन ने बहुत खटावत हवन, कौनो दिमाग ऐसा लगौती कि हम नैहरे चली आइत ने। और इनसे कहे, कोटिया जौन कथैया ना दे लाली थे, हाँ। हम इनसे कहे, "चलता तीन चार ठे और कोट मिल जाए।" ई इतना तेज से छनक के भागल नदिया गाड़ा ने कि पूछा मत, कि हमार बतिये पूरी ना सुने। तोरी के रहा भौजी, तोर गोड़ दबाइला आराम से, और पैसा कौड़ी इनसे बहकाए बहकाए मांगिला, हम जाइला अपन मार्केट, हमने खूब खाइला पीला। यहाँ पता नहीं सास यही ने अगर ना समय पे उठा ना चौ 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 करल। भौजी कौनो उपाय लगाओ रे। ए बहिनी, हमार नंदिया गोड़ दबाई, चला चल। हाँ बहिनी, दा तोरे बूढ़ा से बतियाई तब ना। नाही सुना, हाँ। 77 वाले नंबरवा पे ने बुढ़िया फोन करे ने। हाँ। अब ना हम आलू छीले थी भौजी ने, आलू छीले थी, तू ओसे बतिया ले का ऐसे कहा ने। हाँ। अरे, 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 बहिनी हो, हमार तबीयत बन्ने खराब है, हम मर जाब, हमें बहिनी के भेज दा, हमरे बिटिया बेटवा ना है, हमारे ननद एकलौती, ओके भेज दा, देख लेन, मर जाबे, ऐसे कहबू ने, ते दिन बुढ़िया के मना माने, तो बुढ़िया बोला, कहे ने, तो हम तोरी के चली आइब ने, तनी रोया होया ने, कि सीरियस एकदम हऊ। ठीक है? ठीक है बहिनी, काहे ना बतियाई। और सुना, और पियाज सियाज लगाए ला ने, हाँ। आयु ने, और तू एक काम करे, और आलू मत खन रहा, ना पैतड़ा, हम आइब ने, फिर से वो, अब सगैया धनिया बोए देब ने, हाँ। अरे, जामे, वो फरे वाली धनिया, कश्मीरी धनिया बोए देब, आराम से साल दो साल वहीं रहल जाए। यहाँ सबेरो सबेरो उठा, ओकरे बाद भैंसी करा, एक सास भैंसिया ओके करा, आदमी भैंसवा करा, कपड़ा लत्ता तो हमें पूरा नौकर बना देले भौजी। हाँ, तो ना, जिन करल करा, कदम बेराम है। अरे नाई भौजी, तू ना समझत है, ए भौजी, हाँ। एक काम करत ही ने, हाँ। हम आलू छिलवैली ने, बुढ़िया अब कतोस चिल्लाई ने, हम जल्दी जाई खाना बनाई ली, बनाई ली निक खराब, ओकरे बाद ने तू बुढ़िया के 77 वाले नंबर पर फोन करे, ठीक है ने? ठीक, अच्छा बहिनी, करत है। रखत ही, नमस्ते। तू रखबू तब न करबा। हाँ, ठीक, ठीक, नमस्ते। खुश रहा। अब ने, का बोल जाला कि अब बूढ़ा के फोन करें, हो सके बूढ़ा के बतिया, बुढ़िया हमार पिघल ही जाए। आलू चटकाई ले ली, तीने काटी, काहे कि हम रहब नहीं, इन्हीं लोगन के झौआ भर नमक डाल दे, ललका मिर्चा बनाए के धीरे से दे, भौजी फोन करी, ओकरे बाद हम निकल जावे आराम से। काम करे। इतना बहुत नहीं, अगर पाँच टा आलू कट जाए ना, हमार पाँच करम बुढ़िया कहीं नहीं। तो अगर देख ली ना, अगर प्लेट न रे कपारे में ना, तब हमार दशा पूरा कहीं नहीं है। अरे राम रे, आ गए अम्मा। अरे राम रे। अब भूख लगल बाटा, चली हमही अपन चावल अपन उसुन बिसुन के खा लेई। अब खाब ना तो दवाई कहाँ से खाब? एनाने के ना पतोहन के ना भरोसा रहब ना तो खैले बिना मर जाबू। अब बुढ़वा हमार इतना खिया खिया के, माल खिया खिया के, हमार बुढ़वा उलेस नहीं, आज हम पतोह वाली हो गई। भाई जमाना अब आइला एकदम से। का बन माई? कुछ ना रे भैया, भाई खाना पीना देखना बनल हुआ। अब ई बेला हुआ, हमारी उम्र खाना ज्योतिया का तो नैहरे जाए बदे के। नैहरे जाए बदे? हाँ। का रे बेटवा, ई बता, ई रोज रोज नैहरे जाला, आ नैहरे गइले तोह पता जाए ओए मत, नैहरे में इज्जत तोर, ससुरारी में रोज रोज जाए तो इज्जत कम हो जाए। जाते ही लगे, बड़ी डांटन डांटे। आ जाना ले, साढ़ू के रीत, बालू के भीत, मेहरी के रीत, मंगावा भीख, कबो न मेहरी के बात माने, आ न कबो साढ़ू से दोस्ती करे, इतना सोच ले। एकदम नहीं माई। और का? ई ना मेहर चाहे अच्छे अच्छे के घर बर्बाद कर दे। एकदम बर्बाद और रोज जब ससुरारी त पहुँचल लेबे, तो तोर का इज्जत होई? साल, दू, चार, 6 महीना में जइबे, तो तोर मान सम्मान इज्जत होई। एक दिन का मेहमानी, दूसरे दिन का मेहमानी। आज बाप तोर मर गया, ससुरारी का बाप तोर कमाए चल गल, बेटवा का बियाह कर लेली, ससुरारी का मुँह ना देखले तोर बाप। आ तोर जौन बड़का बाउर न, उ मर गइले, लेकिन ससुरारी कबो ना गइले। आ ई तो जौन मेहर मिलल बाल तो लुगाई न, रोज ले लुगारी चल बुजरी, ले लुगारी चल बुजरी, रोज मचौले। अरे हम जाबे न करे एकदम से। हाँ, जइबो मत करे, हम कह देते हैं, जइबो मत करे। न जाबो। फोन, हेलो। हाँ, समधिन, गोर लगत ही। के बोलत बा? के तो समधिन के कर? के ह? अरे, अरे, हाँ। वो बूढ़ा है। अच्छा। अरे, बूढ़ा ना बोलत है, उनकर हम था, ज्योति के भाभी बोलत है। अच्छा, अच्छा, जौन बा, समधिना नमवा जौन ह। हाँ। अच्छा, अच्छा, हम का सोची समधिन कालू, वही हम सोची हमरे बेटउआ के तो सासा ना बाई, के समधिन हम के कही, त नाम समधिना बा, वही के समझ गईली। हाँ। अरे बहिनी, ज्योति कहाँ है? अरे, उ सुतल बा, उ का करी? सुतल बा। अरे बहिनी, उन्हें भेज दे तू, हमार देखत हो, हमार जी अब ना, हमार जी न, का के, हमार बहुत तबीयत खराब है बहिनी। अरे जानत हो, का हो हमार बच्चा का हालत ना है बहिनी, अब का हम, हाँ, हमार जैसे ब्लड प्रेशर बढ़ गया रहल है, और का गेल हो, एकदम उभर गया है ठंडी के मारा, ठंडिया में गल है आलू खाना, उभर गया बहिनी। हमार डॉक्टर कहले है कि जय दिन जियत हऊ तय दिन, जानू। अरे बाप रे, ढेर सीरियस बा ऊ। हाँ बहिनी, कहता कि देखा खो तो देख ले, नहीं भाई कौनो बात हो जाए तब अइहन तो यह कहियन छपटियाए के रह जइहैं। बतिया तो सही है कहत बा ऊ। चला अच्छा, जब ऐसन बात बहिनी तो हम देखत बाइला तो। हाँ। तोरे सरहजिया का बहुत तबीयत खराब बाटे। जाई देखिए का हम। जो तोर मन हो तो जो देखिया। ठीक है, निकल जो। जा। हाँ, ठीक है बा, हम भेज देबा, चला, कौनो दिक्कत ना हुआ। चला जे बहिनी। दवाई वाई ले अगर आराम हो तो रहे दा। हाँ, जाड़ा पाला में तो बूढ़ पुरानी आई के दू ठे रोटी के सेक के देई हमके, चावल रिन रिन खैता बाई। हाँ, नाहीं बहिनी, उनसे इतनी बात हमार कह देहू, कहाँ है ज्योति? ज्योति तो तोर मेहरिया कहाँ रे? हैं? अरे होई कत्तो घर में बैठल, बुलाए ले। ज्योति! हाँ। तोरे भौजी का फोन है। आ गए। आवत ही अम्मा। ठीक हवा। ले। हाँ, का है? तोरे भौजी का फोन हवा। अरे रजा। हाँ भौजी, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। का भल, कमवा भल भौजी? अरे बहिनी, तहार कमवा हम कह दिया, बस तू का गेला था डाका गोड़ उठावा, उभारा बस। नई नई साड़ी पहने रहा, बस तू उभारा गोड़। ये भौजी, कैसन बहुत कम बोलत, तबीयत खराब है का? हाँ। का तू ये बहिनी, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है, हमार ब्लड प्रेशर उभरल है। हाँ, ब्लड प्रेशर उभरल है। हाँ। आई हो भौजी, लेकिन ये भौजी, अबहीं तो खरवसवा ना उतरल है नहीं। अगर भौजी कोशिश करत तो बेहने आ जाए, तनी आज थमल रहा। हाँ, ये बहिनी, अवजिया तेज त ना है? ना, ये अवजिया ना तेज है। हाँ, ये बहिनी, तो अब तो बहनवा हम तो मार दी है। हाँ। अब तो अइबू ना? हाँ, अब आई, हाँ। अब आई, बुढ़िया। लेकिन बहिनी, ई ख्याल कर लो, हमार देखा गोड़ दबाऊ ठंडी भर। अरे कुल करब, सुना, बुढ़िया के देखा चेहरा उतर गल, बुढ़िया हो सके हमें जाए दे, लेकिन अबहिन हमें ना लगत है कि जाए दे, एमा ले कि बुढ़िया के जानत हूँ ने, आज मतलब भैंस नेकचाई ढेउ, आज बियान भैर बुढ़िया खरवास में विदाई न करी, देखत। ये बहिनी, का गेला बुढ़िया देखा तहार कान लगा के सुनत ना होए। नहीं, ए भौजी, तू बहुत सीरियस हो, लेकिन अम्मा बन विदाई ना करे, अम्मा बन ना करबू खरवास ने। अरे नहीं, जा देखा जा, तू कब विदाई करे। अच्छा, रहे दे मज्जू, चला भाई, कल जाए। कल जाए का थिन भौजी? ये बहिनी, रात भर में हमरे कौनो दुख परेशानी हो जाए तो रात भर गुजार ले भौजी, रात भर गुजार ले, हम जल्दी करब, जल्दी आइब ने। ठीक है, अच्छा देखी कहिया ले तू आवलू, कहिया अरे दुल्हन चिंता मत करा, काल चल जाइए, आज लास्ट है, कल खरवास उतर जाई 12 बजे राती के आज। तय अपने माथा बूढ़ा के दे तू। हमारे भौजी। अरे रोवत का हऊ बहिनी? हाँ बोला दुल्हन। ये बहिनी, उन्हा कह देहु परेशान जी ढेर जिन न होइहैं, और आवक होई तो सबेरे अइहैं, कहत है ना आवे के, आवा देहु बहिनी। सबेरवा हम 12 बजे ना खरवासवा उतर जाता, हम सबेरवा ओकर हम 4 बजे भोरवा में हम ट्रेन पकड़ा देबे। तू हाँ, एक तो हमार वही रेलगड़िया पर बैठा दे। हमार सांस फूलत बा, कब के का हो जाए, कब के ना डॉक्टर जवाब दे भगवान का तू हमरो आई लेके जिया बहिनी, हम जी के का करब? अरे बहिनी, ये बच्चा काबू। हाँ, हाँ, बहिनी, तू टेंशन मत करा, लेकिन दवाई निक से ले लेहू, ठीक है? ठीक है, अच्छा। ठीक है, रखी तब? हाँ, हाँ, बहिनी, खुश रहा, मस्त रहा, एकदम से रख दा। ठीक है, रखत है। ठीक है, ठीक। बतावा, बेचारी के ओकर तबीयत खराब बाटे। ए माई, का चलते बेटा? हमने पहले देख आवल जाए, तो कल जाइए तब देख का कहत है, सही हुआ बात है, गलत नहीं कि कहत है। हमने चली? हाँ, चलिए देख आवल जाए, हम बीमार हो। चली? चल। अरे बड़ी अच्छी रहल हमें। चल, अच्छा, जब ई बात बाटे, जब भाई जब जाई दुखे तकलीफ है, तो चलबा करब। चल, चल, ठीक देखिए, है। आओ जाए। चल। चल, त ऐसे बुढ़ाई में ना उठ जात बार बेटवा, का करी? एकदम बुढ़ाई गइल बाइला। केव लेइहैं पियवा उधार हो, पिया चित से उतरि गए। केव लेइहैं पियवा उधार हो, पिया चित से उतरि गए। अरे गोड़े के भेजली खेतवा की अरिया, गोड़े के भेजली खेतवा की अरिया, गोड़िया घरवा दुआर हो, पिया चित से उतरि गए। अरे, हाँ? नंदा फोन, हाँ। हेलो। हाँ भौजी, नमस्ते। खूब खुश रहा, ये सीता। अच्छा, वीडियो कॉलिंग मन लगावत हई। हाँ, और अरे भौजी, बड़ा चकाचक नजर आवत ही रे। ये देख नजरिया, आऊ जिन यार। खूब गाल वाल निकर गए, बड़ी मस्त। ए भौजी, बुढ़िया का कहले से, बुढ़िया सीरियस का कहले, बिदाई उदाई अबन करे का? ए भौजी, सबेरवा भोरवा नहाए के हम चल देबे ने। ठीक हो, अच्छा आऊ। हाँ, सबेरवा भोरवा हम नहाए के उठ के चल देबे, तू टेंशन मत ला ने। तू तो गजब खेल खेललू भौजी। अल्लाह, हमारी के ना के खिलाड़ी है। तोरी के नहीं, सही में केहू खिलाड़ी ना हवे। अच्छा कहा था। हाँ? ए भौजी, हम का कहत ही ने, ते खूब खेल खेलली, का कहली भौजी हमरे बूढ़ा से? हाँ, बहुत कुछ कहे बहिनी। का, कौन नौटंकिया करे? दूरे। कौन नौटंकिया करे भौजी? हाँ? कौन नौटंकिया करे? ए बहिनी, यह कहे है ना कि था हमार, था वो, का दू तू अपन हमरे नंदिया से कि हम तोरे भौजी के बहुत तबीयत खराब है, उनके हाथ भर बा। भौजी त ठीक है ने, बहाना कइले रहली ने। अरे ला, हमारी के ना के बहाना मार। चला अब अइबू त कम से कम गोड़ त दबाइबू बहिनी। ए भौजी, यहाँ लोगन ने पता है ने हमसे काम करवावन, हमें सतावन भौजी। हाँ, हाँ। अच्छा, भाई बहिनी, केतना त ननद हऊ बा, छोट ननद हऊ, हाँ, केतना त बिटिया समान हऊ, ना माई बाबू भन, त हम ही पूछत है कि और के पूछी? हाँ? ए भौजी, का कहत ही ने? लेकिन तै एकदम मंथरा है भौजी। हाँ? हमार बुढ़िया सीधी सादी ओकर फायदा उठा लेली। अरे, हमारी के ना इतना जिन खुश कर दे यार। ए, हमार बुढ़िया कैसा लगल, बकचोद लगल है कि अच्छी? अरे, वो तो छिनरी पागल है। बुढ़िया? हाँ। आ हमार आदमिया? जैसे तहार आदमिया बैल लगल बा, गजरा खा। सही में भौजी, ए भौजी, चल अच्छा रखत ही ने। ठीक है, रखा बहिनी। दूर है, दूर है। अरे बापा। कैसे बाबू? ठीक है हो। अब तो तार पोल पट्टी कुल जान गइली बहिनी अब। अब बतावा, इहा तू सीरियस रहलू है, इहा तो कौने नंदिया के फोनवा लगा रहे छिनरा, तू कहाँ? अरे छी, तोरे एक का नंदिया तो हम तोका सास समान ना लउकत भाई, छिनरा बुजर करत बाऊ। अरे, अरे अम्मा का बाबा, अरे भुलाए गइलू। देखा, सराय जाई, देख ले इनकर। हाँ, देख ला, ई का का बोलत है। तो का हम छटल छिनार लउकत है? ई का कहत हौ? ए अम्मा, हम तोहर ना देखे जानू। ना देखो, ठीक हउआ, ना देखा, सरकार के तो सब गारी देला, तो तू उसे तू हमही करी बीमार रहलो ना, बीमारिया तार कहाँ गई? छोड़ दे रे। के कहले सा? के कहले? तो हई तो फोनवा में कहलू है। माइस की बतियावत रहले। अरे बहिनी, ऐसे हम मजाक करता त तू सब फसाई मान गेलू का? मजाक ना करते, हम सीरियस आ देखा बताइए, हम सोचे बेचारे खटिया पकड़े, चल खटिया पकड़े उठा के बैठा दे। हमें देखा आइल तो मिठाई उठाई लेके आइल हो। मिठाई का लेके आई जब हम तो मनावत रहली, पर हम कुकुरे के फेंक दिए, बढ़िया तू 10 सुना, ऐसे सुनात रहे जो कुकुरा के लोका दे मिठाइया। का करब मिठाई लिया के घरे में? देख ले। कुकुर खा जाए कबूल है, कुकुर जियाए कबूल है, लेकिन ऐसे ना, ई रिश्तेदारी हमार जियवला कबूल है। अब बदे सेव लियावत रहे, देखा बदे को कुछ नहीं लियाए बा। अब बताओ, अब बताओ बहिनी, अब तो हम पकड़ाई गए, हम कौने ओरी जाई? तोहर लाज शरम ना लगत है, तू हमार घर बिगाड़त रहलू है, ई का करत का घर बिगाड़े है यार? काहे ना बिगाड़लू, ई का करे है? तू हमरा पतोहू के कार ना कर। के हो? अच्छा, जीजो वाला का? नहीं। जियत हो। अरे, ऐसे काहे कहा था? तहार में है, तहार का गलत ज्योति मर जाए। सीरियस रहलू है। हम का करब? तो के देख आइली कि खटिया कटल ले बा, तो तू हमसे सोचे पता नहीं बेचारी उठ बैठ पावत बा कि नहीं। पतोहू के ना जोली, पहले हमने बेटवा के लिए के भाग के अइली, हम कहली पहले हम चली बूढ़ पुरानी आई देख ले। के देख आई। चला चुप रहा। अरे बहिनी, तबीयत खराब रहल है। ए, चल चुप रह, रुका। हाँ, लगावा, केकर लगावा था फोन? ज्योतिया फोन लगावा थे। लगावा। ज्योतिया इनकर नातिन बिटिया है ना? रुका ला। हेलो। हाँ, अम्मा। हाँ। कहाँ चल गेलू? दुअरवा ना देखात हऊ। ऐसे ना ज्योति ना, हमहू बच्ची दुनो जने हमरे आइले आलू के खेती में पियाज लगावत है। अच्छा, बेहन लिया देलू? हाँ, तोरे भौजी का देख बहुत तबीयत खराब है, सीरियस है। तू अपने भौजी के जा पहले देख आवा, हम 2 घंटा में आई पियाज लगा के, हम मत जो आ। ठीक है? गजब अम्मा कह, हाँ बा, ठीक, हमरे अम्मा, हमरे भौजी के बने तबीयत खराब, अम्मा, तू दक्षिण वाले खेते गलालू है, वहीं रहा, हम जाते अपने भौजी के देख लेती ना। हाँ, तू जा आराम से देखा, हम काल ले अपने लड़का के भेज देबा, तो आवक मन ही आ जाए, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ, रखा, अम्मा, आवत ही। हाँ, हाँ, चल जा। अब हियाँ ना, अब हियाँ हम देखावत हइला। अब हियाँ आवत ही ना, दे पूछत हइला उनसे। पूछा। भौजी, ठीक है, भौजी। हाँ, बहन, ठीक। अरे, अरे, हमारी। देख लो, पकड़ाई गऊ ना। देख ले, हुआ, तार भौजी तार भौजी जिंदा है, टेंशन मत कर। का अम्मा? पकड़ाई गइलू कि ना पकड़ाई गइलू? आखिर हमसे झूठ बोलवैलू, हाँ? तोरा लाज शरम ना लगा था? ए का तोरा भौजी के घर है, 10 साल बच के जना रे, 16 साल का लवंडी एकदम बैठल भाई। इनके लाज ना लगा था? तू बुढ़ा गइलू, 10 साल टूट गया, तब लवंडी भाई हऊ। का लवंडी पागल भाई है, बुढ़िया के साड़ी एकर उतार पहिनत भाई, का लवंडी भाई? चला, चुप रहू। चुप ते बैठला भाई। महीने भाई ऐसा सेट लगाया चूड़ा। इनका लाज ना अम्मा खेते भाई। हमरे बुढ़वा के नाटक ना बतिया, हमरा जो नाटक बतिया के देखत है भौजी का करत है, बीमार है का है? हाँ, तू चली अला ना। चल नहीं आई, रोज शर्म लगत है, मुँह करिखा पोतला। यही के कुल चाल रहल, तोरे मेहरी के कुल चाल रहल। कहू जी, कुछ हमारे नंदे के। काहे का काहे कहबू? तब बियाहला मत, तू ही रख ले लो, तू हम दूसर लड़की देख बियाह कइलो। भौजी रे ना, लोगन बन्ने बन्ने हमें खटावत रहे, 3 बजे राती से गोबर उठवावत रहे बुढ़िया। हो, तोरे लाज शरम घोर के पी गइल हो। हाँ, गोबर उठावत रहलू, बतावत है। नहीं तो कबे के हम मतरिया के सही कर। इनका तो लाज शरम। उठावत रहले। आराम से सुतत रहले रातों दिन बस। हाँ, 8 बजे सुत के उठत रहनी, 12 बजे। देखा तो ना, तो कैसे बोला था? ये उधर कहा था, ये कहा है ना, ई ना, तू उनकर हाल जनबा तो उ तहार हाल जनियन तो हम अपने मैया बतिया होता का? नहीं, तोहरे ओर से बतिया है, तब नीक बा। तू कैसे नहीं का करत हो तू? उ उधर कहा था, देखा? हम ठंडी भौजी ने, हम न जाबे, ये एक मले हम कहा था नैहर नहीं जाब, नैहर एलो ना आवे देना है। ई ना कहना कि आवे दे, ये ना लोगन बहुत तेज भर लाने है। ए, नैहर है तो नाटक कइके आइबू? काहे ना नाटक है, काहे ना जाए दे रुआ में तू? जब सुना तब नैहर, जब सुना तब नैहर है, तो सही बोल के तो वही खूंटा पूज ला, हम अपने बेटा को दूसरा बियाह कर ले। ई सोच ले। ना, ये तू जिंदगी हाँ, जिंदगी भर यही रहा। का करब? का करब ना? इनके बुढ़ाई में मैं दू रोटी बना के दे, मेरे के ई ना, बियाह के लेके गइल हऊ। बियाह के लेके गइल। बियाह के लेके गइल। बियाह के लेके गइल तो अपने के रखब तो लेके गइल, तोरे के रहब तो ना बियाह। बियाह के लेके गइल हऊ, ऐसा ना विदा कइले है। हाँ, तो ऐसे हम बियाह करके लेके गइल। लेट के मोदवा तो ना अच्छा लगाला, रखा में अच्छा ना लगत है। 4 बजे के एगो लड़की खटाइबू त के अच्छा लगी? हाँ। तोहरा लड़की है, अगर तोहरा लड़की रहती तो लड़की का हाल जनतू। तो इज्जत से बोला लेल करा ना, इज्जत से वादा धरल करा ना। वो कहा थी? तो इज्जत से बोला लेल करा, ऐसे कैसे तू बोला लेत है? वो कहा थी, अरे लड़की रहा, ओकर आवे के मन रहा, खरवा। ठीक है, वो आधा धइले विदाई करवा ला, 4 महीना तू रखा तो साल भर हम रखी ना। हाँ। बिटिया अगर नैहर में 2 महीना रहे तो ससुरे में साल भर रहे, नहीं सोच ले। चला चुप रह, एको साल रहे, जब से विदाई बियाह भाला, जब से ओकर कलुआ, कलुआ उनकर भाला, कभो कहलू कि जोरे गोड़ी फेरिया, उठा फेरिया। बड़ा कलुआ, कलुआ के लेके रखा, कलुआ के रखा, का था? दूध पिया ले हैं? तब का? हाँ। चुप फुकनी बिटिया भाई, तब का गेला ना। का है, मैं इनकर का चुप फुकनी ना, घर फुकनी है, ननद हो, हमार घर जाके फूक देले, अब का रह गेला? चुल फुकनी जब भाई ला बिटिया बा। तो का करे चुल फुकनी भाई? ई ना कहे कि था अम्मा विदा कह दा, का गेलो आवा दा गोड़ी फेर लिए, तो तू का कहलू? कहलू का कर गई है? तो जब ये आवत हई, तो यही रही जात हई, तो के विदाई करी? बता दे, के विदाई करी? विदाई के करी? और का? बहुत बतियावत आपन अगर तो ही रखा तो नहीं, रख ले हमेशा के लिए भाई, अगर तोके तकलीफ होता। हमरे का तकलीफ, हमरे कुछो ना तकलीफ। ना, एक बार बहिन बिटिया गलत करे तो भौजाई समझावा नहीं, अब भौजाइया घर बिगाड़त है। हमार ना जाए तो ना जाए, ना जाए, हम तो बता दे। तोहार ननद ना जाए तो हमारो यही शर्त, तोहार ननद अगर ना जाए तो फिर दोबारा हमारे घर में कदम न धरी। रखी, रखी। 100 नंबर जौने दिन बोला दे है ना, 100 नंबर में माई बेटवा का कागला हो जाए IT में जी। तो हमें भीतर पूछ के ना 108 नंबर बोला के सोच ले ना कि आजकल का जुर्माना था, एक का 13 बजा दे ही। बाबा जी के घंटा हिले बोले के, हाँ, सोच ले है। वो कहा कि तो हई ओथौका में जलिया पाई के टन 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 हिलाइबू का भाई। हम टन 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 हिलाइब ना, नहीं तो अभी मंदिर में बैठ के घंटा टन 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 हिलाई है, ई सोच ले। कटोरी थमा दे है। करेले बना, हम जाते ओ घरे खाना खाए ने, भूख लगल, अब ना जा, यहीं रहा। अब हमार कौन उम्र है, दूसर कह दिए। चल ठीक है, जो लड़। जा। हाँ, बचला है बाई। जा बहनी, खा ले हो। हेरे खा, खा के तोप ढाक के आऊ। अरे बाप रे, हम लेके पनिया ना पूछनी। अब वो आदमी दूसरे के घरे खाना खाए गईनी कि वो घरे खाना खाए गईनी। देखले, ये ससुराल में इज्जत हो। यही से कहिले ना, साढ़ू के रीत बालू के भीख, मेहरी के रीत मंगावा भीख। तो मेहर तो भीख मंगा दे, दे ले कटोरे भीख मांगे, सोच ले। इतना अर्थ मत करा तो ना ले। बटली बाल का सालू, वट का सालू के भीत, मालू के भीत, ये कोई आइल है नहीं। काहे ना आई? हाँ। और का? कबो तो ननद के सिखौलू तो नहीं, कबो ई ना कहलू कि सास के इज्जत करे, ससुर के इज्जत करे, आदमी के इज्जत करे, कबो तो सिखौले ना रहलू। चला चुपा रहो हमसे, हमसे बोलू जिन का पराई जिन ढेर लगाओ हमसे। काहे ना बोली, इधर कमाई खात हई। हाँ, तोहार बेटवा कमाई है। जेकरे संगवा बियाहले है, ओकर कमाई नंदिया खात, तहार कमाई ना खात। कमाई है ला, बिटिया कमाई ना है कि बर्दाश्त कर, अभी सोच ले, सीना तान के चला। हाँ, का सीना तान के का और का? आई से ज्यादा मत सुना, बा जे ज्यादा बोलत है, देखो सरहा जाइने तो देख, देख ले इनका। पटक दे उठा के। जौने दिन ऐसे बनाबू ने, ओ दिन तो हम कावन हाँ, ऐसे बनावे वाला, हाँ। कावन हाँ? हे देखा, हे देखा, हे नंदोई, तू बहुत बोलत है, हाँ? बोली ने। बहुत तू बोलत है। पड़बे करी। इनका सुनता तो बड़ा नीक बा, इनका ना सुनत बा तो ना नीक बा। हाँ। इनका कमा कमा थोक दे तब नीक बाटा। अब भाई, कहाँ से तो अब मारे लायक काम कइले हैं। मारे लायक नहीं, मारे लायक भीतर पकड़ के। हमार नंदियो छिनरी मारे से एकदम बदनाम कर दिया। का आगे बोली, का ना बोली, का मुँह जबरी लड़ा तो का करब? ई बतावा, तोहके तो समझावा के चाही ना। तोहके समझावा के चाही कि हाँ रे बहिनी, अपने ससुरे पड़ल, काहे झूठ बोलत है? हम वादा धरब तो विदाई कराब, इज्जत से लियाई, इज्जत से विदाई करब। ई कौन नौटंकी करे करा? ई सुना पहले, गाड़ी ओदा पारी भेजे रहे पर साल। हमके फोन करके भेजले रहलू गड़िया। 4 साल भयल है, विदाई का गेला कइले रहलू जा। उसे डायरेक्ट भेज दो तो की विदाई करी? मनई का हमें तो कम से कम फोन कर देले हो तू। आधा किलो लेवड़ी देहे रहू। ले, हमरा लेवड़ी है, आधा किलो जब ताड़ी तड़ा में विदाई करू तो का होई? एक पाकिट था, लाई देले रहू 20 रुपया खरीद के, और का देले रहलू? कुछ देले रहलू? नहीं, गाड़ी भेजी। तू तो विदा करलू तो एक रोरियो ना दे देलू कि हाँ, ओई दिन ले ले जते अपने गाँव पुर के पाहुर बांट दे। हमरे तो ओतनो अटल ओतनो दे दे। चला, हम तो झटपट में का दे, का दे झटपट में बतावा। झटपट में कैसन? अरे वादा रखब तब हुआ हाल, झटपट में करब तब हुआ हाल। तोहर ये ड्रामा हो। ये माई चल रही है, लड़ मत, झगड़ा करके फायदा नहीं। के लगी? जा। के लगी तोरा मुँहे? जा, ऐसा ना। भेजबू कि रखबू? बस हमसे आज ही बोलता था। रखबू कि भेजबू हमरे के साथे? नहीं, हम रखबा न कर, हम रखब, हम तो विदा ऐसा ना चले बेटा, तो दूसरे बियाह कर। ए, तू ये छोड़ दे, बुढ़वा दे है तो फिर असल है, वही लेके रहा तू अपन, कि नहीं? ठीक है। अरे नहीं, हम तोरे बेटवा के ना बुढ़वा दे है ना कि तू कहू का, चला, अब भाई घबरात का हो? चला ठीक है, जात है हमहू ना, मनसेधु आदमी के अपने फोन लगाई भी ना, कहा कि ऐसा आई लाली दीदी घरे के मनई कुल उठा झगड़ा करत रहे।